हेलो मोदी चाचा, राम राम। हम बीमारी बोल रहे हैं, प्रतापगढ़ वाले बीमारी। हमने सोचा कि मोदी चाचा से अब की बार सांसदी का टिकट ले लें। भाइयों बहनों, बीमारी बेटवा, राजनीति इतना आसान नहीं है। तुम टिकट मांगने आ गए हो और हम तुमको टिकट दे देंगे। आगे। मोदी काका, अगर आपके ई बतिया समझ में राजनीति के आई जाए तो हम चुनाव ना लड़ब। धस ससुर के नाती, हमका चुनाव पुनाव नहीं लड़इ के है। नेता तो है खूब मोटाई गए, 40% कमीशन लेत हैं सांसद विधायक के। अरे बेटवा बीमारी लाल, ई कॉमेडी शो नावा कि एका चलउब्या या राजनीत? राजनीत में बहुत पढ़े के परत है। अब विधायक सांसदन के कौन गलती बा? करोड़ के करोड़ चुनाव में खर्चा किहे हैं। मोदी जी, फिर नमस्कार और दुआ सलाम, हम पतली गली से निकल लेत।